हम सढ़ुआइन साथे मनाउब। हम समधिन के साथे मनाउब। हाँ, चला। कदम ना रखे, चला नहीं है, बता दे लोग से के। कैसे ना चलबू? अब चला, जबरदस्ती लिया चला। अरे तो बस ना रखेगा कदम ना, हुआँ चल। चला, सढ़ुआइन साथे वीडियो बनाउब हम। का बा तू ई चूनी, लिपस्टिक, काजर, पाउडर लगाए बैठा हा? अरे जात रहे हम वीडियो बनवाई। हाँ। तो बोले पानी बरसाई जाए। तो हम कहे रह के देख ले, पानी बंद हो जाए तब जाई बनाई। हाँ ठीक है, वीडियो बना ले है बाद में, बारिश होत है ना। हाँ, हाँ। ये बारिश ही देख के महू आए तोरे लगे। हमार बहुत मन कहा था चटर पटर खाए के। चाट, चाउमीन, फुल्की, ये सब। अरे चाट, चाउमीन, फुल्की तू खाबू है? और का? अरे, पैसे वैसे ना, ये देखा तो वैसे ना, पैसे कौड़ी है ही ना, कहा था चाट, चाउमीन, फुल्की खा। पैसा वैसे कहाँ, कहाँ ना आए पैसा? ना रे, ना आए, और कहाँ ना आए, ना, जब ना आए, ना आए। जा लइके आवा, हमारा खाए का करा, ठीक है? अरे, जब है ही ना, कैसे लइके आउब हम? दुनिया भर नक्शा जिन बतावा हमका। बताओ, मैं नैहर में रहत रहे, हम हमेशा चटर पटर खात रहे। ये जब से आए, तब से आँखी ना देखे मिलत है हमका। करे तो अपन नैहर में एकदम ललचहिन रहे का? अब ललचहिन कहा चाहे जौन कहा, हमरे घरे ना सब आजाद रहन, सब खात पियत रहे हैं। तोरन घर आए तरसत ही, कौनो भी कबो कबो चीज कौनो आवत ना, देखी सब खात रहत हन, हमार लार टपके लागत है, तरस जाइत खाए बिना। अच्छा। अपने नैहरे में रहे खात रहे, पेट भर खात रहे हैं। हाँ। बताओ, बताओ। ये जौन घर में खाना पीने बाहर रोटी सब्जी चावल वावल ना, ये सब खा, बाहर की नहीं खाए क्या? पैसे कौड़ी नहीं गए। अरे ओकर सब खाबे करब, आज हमार मन कहत है बारिश अच्छा होता, मौसम देख कितना मस्त बना है, मौसम में कुछ चटपटा खाए के मन कहत है। चटपटा खाए के मन करता है, मरचा उरचा खाए ले, बाकी अब बाहरे हम सामान ना लइए, पैसे कौड़ी नहीं है। अब चली मरचा खाई हम। अब का करबो, मसाला ससाला डाल खाए ले, जौन खाए होए। मरचा खा ले, दवाई कराए पड़े तोका फिर। जा लेके आवा कुछ, हम चमारे हम कुछ जाइत ना बताते ही। देखा, हम तोका साफ साफ बतावत है, कुछ बाहरी सामान ना आए, बस बात खत्म। कैसे ना आए बताओ तो, अपनो खाए के चला जाबा बाजारे में। अरे ना आए, पैसे कौड़ी कहाँ चला आई? ऐसे कैसे पैसा ना बाटे? बनावा था वीडियो, अब वीडियो में काम करबा हीरो वाली, अब बना है भिखारी हमरे सामने। कहाँ वीडियो बनवत है? वीडियो देखो बनवत है, तब ले जाके बनवत है। ये पानी सानी बरसे लगा, तक वीडियो सीडियो बनी न पावत है, सही से देखत हूँ। हाँ, तो आज बरसत है ना, रोज तो बनवत है। कहाँ बनाई थी रोज? रोज नहीं बन पाते ना, मेहनत करा, वीडियो सीडियो बनवाई में तो पैसे कुल चुक जात है। जब तहार कुल पैसा वीडियो बनाए में चुक जात है, बच जात है, तो अब हम ये 1 मिनट ना रुकब। अब हम जाते अपने नैहरे। जा नैहरे जा, कैसे जाबू, पहुँचबे करब, जा। ए, तू ना पहुँचबा, हम चंडू लिए चला जाबे। चंडुआ मारा देख, मुँह को जाए ना देबे हम, जा। ऐसे ना जाए, तुरंत पहुँचाए, जा दही। हाँ, जा, जा। देखा? जा। नैहरे जाई, चाउमीन चाट खाई। बड़की बनी है, नहीं पानी बरसत आए। का रे भाई जी? हाँ? पनिये बंदान? पनिये कहाँ बंदान बाबू, वो देखा तारा जीरा जो चुअत आए। पनिये बंदाई के हो, चल वीडियो ना बनाई दे। हाँ, बनाई ले ले, वो झिरिया था, कैमरा सैमरा में पानी चला जाए, दिक्कत हो जाए। हाँ, हाँ। हाँ। अरे पटोह रानी, कहाँ तू? जात ही नैहरे। हाँ? नैहरे जात ही। अरे नैहरे का करी जात ही? अरे का करी? जब तहार बेटा कुछ खियाए पियाए नहीं पावत है हमका। इतना दिन से ऐसी कहा था कि हमका चाट चाउमीन ले चला खियाए दे, लेकिन खियावत ना है, कहा था मेरे पैसे ना आया है। अरे पटोह रानी, तू चली जाबू त हमका दोनों जने बनाए के खियाए, हाँ? तू आहू तबे हम सब एक रोटी पावत है खाए खातिर। अब तुसे खा चाहे ऊपर पड़ा जा, हमसे ना मतलब है। अरे बाबू, जब पैसा हमका खिया पिया नहीं पावत है, तो का अपने खावा में, बतावा? अरे सुनबू तो? हाँ। आ हमार बात ये माना करा कुल। हाँ। तू जवन खाबू हम तोका कुल खियाऊ, ले आई। अरे तहार बेटवा कुछ खिया पिया नहीं पावत, तू का खियाबू बुढ़ऊ बाबा खिया लो? हट। ए, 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 तू ना, अरे, अरे हमार रानी गुस्सा जिन जा, जिन नैहरे जिन जा तू। हाँ तो का करी? अगर तू जाऊ ना, हम चलबे नैहरे। तू का करबा? तू ही रहा, अपन वीडियो बनवा, ठीक है? ए, सुन। ए, चंटू, ए। चंटू। हाँ, का भा? चलते राजू, हमका हमने नैहरे छोड़िए होते। अब भाई? हाँ भाई, नहीं, तुरंत ही। रुका जा, तुरंत ही गाड़ी लेके आवत है। जा, जा, लेके आओ जल्दी से। बाबू, हमका लगा चली जात बा। ए, सार नहीं कि चली जावी करे। ए बाबू। हाँ? हम आऊ जाता ही अब। हाँ, का करे तू जाओ? हम जाते हूँ, सड़वानी साथे वीडियो वीडियो बनाबो, जब वायरल वायरल हो जाए, तब घरे आउबे। हम चली? अब तू का करे जाबा? देखा, हाँ? तू अपनी सड़वानी के साथ वीडियो बनाया, हाँ। आ हम अपनी समधिन के साथ वीडियो बनाए। ठीक बा, ठीक बा। चल, उनको पकड़ा, हम कपड़ा उपड़ा लेके आवत है। ठीक है, जा लेके आवा। हाँ। हमरा ले आए। हाँ, हाँ। अरे पटोह रानी। अब का हुआ? अरे सुनबू तब। का हुआ? 2 मिनट रुका, हाँ। हम सब चलते ही नैहरवा। तू बाहर जाबा हुआ। वीडियो बनवा। आ, वीडियो को बनवा जाबा? हाँ, हाँ। हम सढ़ुआइन साथे बनाउब। हम समधिन के साथ बनाउब। चला। कदम ना रखे के हमें नहीं, हम बताते ही लोगों से के। कैसे ना चलबू? अब चला, जबरदस्ती लिया चला, चल। अरे तो ना रखेगा कदम ना, वहाँ चल। चला, सढ़ुआइन साथे वीडियो बनाउब हम।